बहुत मस्त लागत है। का? अरे ये मथवा तोहरे टिकुलिया। तोहका सबका ये देखाए। भैया आगे सुना। सुना। अरे गुल गुल गाल देखत रह गइल नयनवा, राते सरहज से लड़ गइल नयनवा। ससुर के नाती तिलचट्टा अस मूड़ लेहे बाटे, ई बतावे धान ए पर पिटवावत है कि मेहररुआ तोहार पीटत है? क्यों वहाँ माई बहिनी हरे? कहो भौजी। क्यों है ना का छंगू भैया? अरे शांत रहते हैं यार। और निकला हो निकला भौजी घर से बाहरिया हो, दुआरा पे खड़ा बाटे छंगू भिखरिया हो। अबे, ई बताओ, ई काहे नाचत आत है? हम कहे यार, छंगू भैया नाच ली तनिक, गावत है। तू सब के है जौन चला आए बाटे? ए, भौजी। का लखत बाटे इधर उधर? उ भौजी देखत रहे, लाइट ना है ना, बल्बिया वैसे लटकी है। जब बिजुलिया रहे तब जले, ना तो लटकत ना रहे। अरे ओका हमहू के पता बा, उ भौजी भीख दइ दे हमसे यही भिखारी। उ तो हमहू जानत है, तोका सबका पता चल गया ना, सीजन I गया बा धाने का, यही बिना चला आया। अरे नाही भौजी, हमसे ओहमक भिखारी ना वही। तो के हमन के रहा भिखारी? हमसे जैसे गांव गांव टहरी थे। हाँ। अगर मान के चला काने ओने के जैसे खूंट हूँ निकलवा खोद उहो निकाल दे भाई, ली नहीं सब व्यवस्था। नहीं तू रहाई दे। का बा भौजी? ई तो जैसे लागत बा फुकनी है। अरे नाही, आजकल के जौन मनई हुआ यहाँ ना, हाइब्रिड के यहाँ, उनका एक कनवा मोट के बिलिया रहत कनवा में ना, इहे फुकनिया काम करत ऐसे। हाँ। ला भौजी कुछ दे, चली आगे, अबे बावन घर मांगे क्या है? एक बात बताई? काव? हमरे उही धान तनिक कटा बा। हाँ। उहे धो के रख देते हैं। हाँ। तो तोका दे दी तो हम। ए, एक तय कह सकत है कभी? हाँ, हमका रख ले, फिर हमेशा ही रह तो। नहीं, हमेशा बिना ना कहत ही हम। ससुर के नाती ज्यादा लबलबावे, देव दूध पड़ा, किसानी खोवता तू। किसानी ना खोवत है, कम से कम खाए के दुइ टाइम मिले ही रहत तान के भौजी के साथे। अरे, तो हमरे सथवा के रहे? तो ढोत ढोत ऐसे मूड़ी हिले लागत, देखा यार। हाँ, मूड़ी हिले लागत, संझवा कहीं 75 आई ठोंकत है, तू ऊ के कहाँ से आवत है? ठीक है भैया, तोरे साथ रख लूंगा। अरे लाओ भौजी, लाओ, जल्दी लाओ, तोहार बाल बच्चा बाढ़ है। अबे हमरे गदेला ना भा बाटे। अरे भौजी, आशीर्वादवा हमसे एडवांस में दे दी, जब कबो होइहे तो बढ़िया ही ना। अच्छा। अल्लाह बा बाबूजी। काम गठाता है गुरु। यही बिना छंगू भैया तोर सथवा रही है। हाँ। है ना ले। भौजी तनिक प्याज टमाटर दे दे तू। तोका पता ना बा प्याज आसमान छुअत बा। तबे, तबे तो भौजी हम समझी न पाए भगवान बारिश काहे नहीं करत है। अब बतावा हो, प्याज जब आसमान में जाए के ढाकी ले, तो बारिश का होए घंटा? का छंगू? एक बात बताई ससुर के नाती, हमार नाम न लेहन, आज पे लिया दे गोदिया मुहना में बही। लेकिन एक बात यह है भौजी। का? बहुत मस्त लागत यह है। का? अरे ये मथवा तोहरे टिकुलिया। तोहका सबका ये दिखाए, हाँ? कहो छंगू। हाँ भाई वाह। कब से तू यार भीख मांगे लग गया? अरे यार, ई नया बिजनेस चालू करे ना। नाही हो, इनके मेहरारू झगड़ा भया है। चुप बे, चुप। कहो। अरे नाही यार, ई सार झूठ बोलत है यार। अरे यार, सही बतावत है, तबे चुप करावत है तू। अरे यार, बस ऐसे तनिक होइ गया यार, और का? का तनिक होइ गया यार, बतउबे तो। देखा, बताउब तो भाई, लेकिन दुइ लाइन में बताउब, समझ पाया तो ठीक है, ना फिर हम ना जानी। दुइ लाइन में? हाँ। बतावा। अरे लड़ गइल नयनवा हो, लड़ गइल नयनवा, राती सरहज से लड़ गइल नयनवा। का बे नाचत काहे है? मजा आवत रही छंगू भैया। ससुर के नाती मा झगड़ा भया, तू नाचत है। भैया आगे सुना। सुना। अरे गुल गुल गाल देखत रह गइल नयनवा, राते सरहज से लड़ गइल नयनवा। समझ पाए ना भैया? ई भैया हमरे समझ ना आया, तू तो गाना गावत है। ई गनमा में तो पूरा राज भरा बा। अच्छा, ई गनवा में? हाँ। हमरे समझ में ना आया लेकिन। अब देखा भैया, बात ऐसी है। कैसी है? कि रहन है आज भरत मिलाव। हाँ। मतलब कल रहन है। हाँ। भरत मिलाव रहन है तो हमार सरहजिया गए रही, एकदम बढ़िया, एकदम लाली लिपस्टिक लगाए, एकदम चटकार लागे। लियाए के अपने घूमे के रहन है। शांत रहा, मेहररुआ साथे रही यार, एका सारे कुछ पता नाहीं बा। तो? तो भैया झांकी के ओह तरफ सरहजिया चली गए हमार सरवा। हाँ। और ये तरफ हम रहि गए। अच्छे। अब यार देखे तो जौन नाचत रहन कलाकारवे, हाँ। उनका लेकिन निगहिया पर ये सरहजिया के ऊपर। अच्छा। जवा लिपस्टिक भयवा देखता ही मैं तो ऐसे अँखिया टुकुर टुकुर करती रही। ये तने मेहररुआ हमार ना, हाँ। लाख कुटाई करे वही भरत मिलावे में भाई। कभी पहले ही बताओ। हाँ। तो अपने सरहज के चीन्ह ना पाए है का? अरे यार, देखा, चीन्हे के तो जौन बात यह अलग है। हाँ। अब वो लगा ले रही ढेर यार, जनता यहाँ मेकअप के सामान। हाँ, तो लगावत है। अब यार, थोड़ा रही सांवर, जब देखे रहे पहिले तो। अब यार, हुआँ भरत मिलौना में एकदम जैसे चांद के अंजोरिया। हाँ, दकदकात रही, भाई, पहचान नाहीं पाए। देखते तो उन्हें तोहार राल चू गया। अरे, तो आज चुअत रही का? हाँ, उस्ताद। मारब ससुर के नाते दुई कंटा, सरहजिया हमार ठीक से बोले। तो भाईवा जानता है? हाँ। मेहरारू मराई मारिस वही भरत मिला में, एक तरफ झांकी के प्रोग्राम, एक तरफ हमारे प्रोग्राम। सब, हाँ, सब लोग झांकी छोड़ के आए, हमका देखे लागे। हाँ। फाइनल इनामवा नहीं दे देहन। ओए, फाइनल इनामवा लेबू, चुप। तो भाईवा घरे आए तो एक तरफ मेहरारू जौन आटई रही गुस्सान, हाँ। और एक तरफ घरे वाले कहन ससुर के नाती घरे से निकल जा। अच्छा, भगाए देहेन? भगा देहेन भाई, भीख आज से शुरू करे यही मांगब। मतलब घरे दुआरे ना जाबे? का करब घरे जाए के यार, कबो कबार जा मेहरारू खिड़की झाँक के भाग गया ऊपर। ओमा का हम बताई? हाँ। दाढ़ी खूब बड़ा बड़ा रख ले, सधुआ जाए, रोज पहुँचे रहा करब आ गए। सही कहत है यार गुरु, लेकिन यार दढ़िया बाढ़े में भी एक आध साल लाग जे बढ़वार ना। एक साल जिन जाए ना। एक साल में झुराए के रांठा होइ जाब हम खुदे। अच्छे। भैया कुछ होए तो यार तुहिन दिया बोहनी करावा। 5 रुपया है ये। तो छंगू भैया हम ले लेते हैं। फिर छंगू नाम लियो, कह जाए बताए नाम हमार न लेवा करा। भैया इधर गौनम जाई यार, तोहरिन खान सब पहचान जइहें यार। तब का पहचान जइहें? पहचाने तो नहीं, देन पड़े शर्मिंदा होई के। हम बताई छंगू भैया। हाँ। अब लौंडा के लगे न चले होए, भौजी उजी के लगे चलबे तो न चिन्ह पाए। गए तो रहू अबे एक जगह। कहाँ चिन्ह पाए? चिन्ह नहीं पाए, चप्पल बहाई के मारी, बस कुछ ना भैया, चला आगे, चला, चला। ला भैया कुछ दे। के है भैया तू सब? अरे भैया हम भिखारी अही। भिखारी? हाँ भिखारी अही। लावा द्या जौन आटे तोहार मेहरारू के जौन उमर लंबी होई। ए भैया रहे दे, ई हमका वरदान न चाहिए। मेहरारू जोड़ौने गदेला हो। अरे तू ज्यादा न बोला, हम कहत ही। अब भैया भाई घरे में केहू आहे ना, कुछ मिल ना पाए। अरे तो यार भैया कुछ का मतलब बा, देखा कहूँ एक आध बोरिया गेहुआ ही रखा हो, फाड़ डावा बोरिया। ताला बंद के गए हैं धान पीटे सब। धान पीटे? हाँ। का यार भैया, आज नया नया चलुआ करे यार, तू देबो न करबे? ना यहाँ यार, नहीं दे दी। अच्छा ई बतावा, हैं? मेहररुआ है तो है? ना है, ई में कहत ही। भैया ये बुसटवा दे यार, हम हट जाता है यार, छुअता। अरे यार भाईवा, छुए से का हुआ, तोहका कुछ होइ जाए का? ना है, ई सब का वाले है? का? यही। ए, ई? हाँ। जैसे मान लिया कि तोहरे काने के बरहा भाठा होय, तो हम जौन आटे ओका साफ करे माहिर ही। वो कहत ही? हाँ। हमरे काने के तो ना भटा है, वो भैंसी के भटा है। अरे यार, का समझत है, एकदम हमसे लंठा ही का? अरे यार, चंगू भैया कहि दे ना। निकाल ले, चला यार। ले, जा, जा, तोहिन कहि दे साहब। चले, एक दाँव खींच दे बस यार, हम ना सीखे है ना, चंगू भैया सीखे। फालतू बकैती ना भाई, ना दे क्या तो जिंदा, लेकिन हमार से एक मजाक ना उड़ावा। चलो जा फिर यहाँ से। ना जाब हो, जैसे तू कर रहा था। ना जाबे? ना जाब। जाते चार ठे कुकुर बोला भाई। ए बे, चल ना, 14 ठे सुई बॉर्डरी में लागे, चल। ज्यादा। ए बहिनी दीदी, बनी रहा, तोहार उमर लंबी होय। तोहार सबके दिमाग खराब है का? का बा भौजी? ई बतावा, अबे रात से सब यहीं परी, हम घरो न लइ जाए पाए, तू सब जने हियाँ माँगे चला आया खेतवा में। घर अगर है, पता लाग सब धान पीटत हैं। कैसे तू जानता हमार घर आटऊ, एकर मतलब पाए होबे तू घरे। अरे बहिनी देखा, ई रसिया दइ दे हमसे, ओसाए ओसाए लेब लइ जाए के। नाही तू रहइ दे, ऐसा करो, वो खेत में परा लावा पिटाए ला संझा, ओकरे बाद दइ देब तू कम 1-2 किलो। ठीक है भौजी, तनिक भर लेते, फिर बाद में पिटा लेब। चला जाना, मारब बहिना, सही हो जाबे तोहका। चंगू भैया भर ली। ससुर के नाती है, पूरे दिहाड़ी है करबे। भर ली, इकट्ठा हो गया, भर गया बोरिया। कब यही बताओ, ये अनौछुआ कहाँ से लहाए थे? ई वो घरा माँगे है ना, वहीं मिल गया है। अच्छा, बुढ़ऊ का अनौछा रखा रहा, टटिया पे उठा के लइ चला आया। हम कहे मुँह पोंछे खोरे घामे में मैं से। देखा, भीख माँगा जाता है तो ईमानदारी से भीख माँगा, और चोरी ना करा भाई, बताए देते हैं। सही है कि ना बहिनी? और का, जा चला जाऊँ घरे लइ ले जा, यहाँ घाम ला तमाम मूड खराब होता, अब चला जा, जा चुप मार के। इहे तख्तवा दे दे तू बहिनी, पहुड़म जौन आटे तनिक दिक्कत हो, भुइँ में गड़त है। तख्तवा तोहका दे दे, धनवा तोरे मुड़ो पीटब का? इनका ही मूड़ खाली बा, इनके के पीट लिहू। का यार चंगू भाई? ससुर के नाती तिलचट्टा इस मूड़ लेहे बाटे। ई बतावे, धान ए पर पिटवावत है कि मेहररुआ तोहार पीटत है? ज्यादा दिन बोलना, भीख में मांग परोठा, हम चला जाब। अरे नाई रहू बे, रहू ना, हम अकेले ही हैरान होइ जाबे। ला बहिनी दइ दे, एक मुट्ठी दइ दे। अबे बिना भगवान का चढ़ाए हम देब ओब ना, जा तू सबके बाद ओद में घरे धई देब तो आया देब फिर जा। भिखारी के देह जान ला, भगवान के देत के हम सब जान ला, तनी चढ़ाए दे बस। अरे लखत का भर ले ससुर के नाती। कट्टा जवान है, कमाए के ना, हियाँ दूसरे के राशि से तू धान भर लेबे। अरे ई हट्टा कट्टा देखा इनमें बा, एकरे बवासीर भय बा सारे। चलो जा, चला, मारा वही ना, चलो।